घर में कायदे से रहो। एक गलती किए तुम, औरत भगा के लाई। अरे राजी होथस का जब अरे राजी थी तो थी, माँ बाप मर गए थे क्या तुम्हारे? शादी नहीं होती तुम्हारी? कहाँ करत रहे? बदतमीज कहीं के, फालतू बात करता है। अम्मा। का? देखत यहन का दुइ जनी के, हाँ? अबे इतनी जून होइ गई, अबे खाए के ना बना बा, इतना दुइ जनी पटियैती करती हैं, हाँ। पटियैती करती हैं, वैसे दुइ जने यहाँ लोग अपनी के बोल सकन, अपनी के बोल सकन। अबे ना एक्को साल भवा नहीं, दुनो जनी इतना कैसे चले भला घर बतावा? का चले? हम तो परेशान ही दुनो जनी से। अकेली रहत रहू है तो टाइम टाइम से खाए के तो मिल जात रहा। सब कइ लेत रहे, रोटियो पनिया कइ लेत रहे, खेतियो बरिया कइ लेत रहे। अब ये सब जनी पटियैतिन में है, चूल्हा झाँका। भैया, हम तो चूल्हा न झाँकब। चूल्हा न झाँकबू त का करबू? का करी भैया, कभी भूख। ए मनोजा। का बा? सुना, इतनी टाइम होइ गे, पटियैती के मारा खाए के नाय बनत बा। ले भाई, हमसे तो बिना खाए न रह जाए। का बा, खाना ना पाऊ का? नाही। आ क्यों बनाउती ना, ना? तोहार अम्मा रहत रही, तोहार अम्मा रहत रही, अकेल तो हम सही टाइम से नाश्ता पा जाई, टाइम से खाना पा जाई। अब दू दू जनी में है, वो अपने फैशन में, वो अपने फैशन में चूर हैं, और तू दू जने बोलो मैया ही ना, एकदम मेहर गुलाम। माई, ए माई। माई, माई जिन कर। प्रताप के दुलहिन यहाँ बनवत तो हैं। कहाँ बनवत यहाँ प्रताप के दुलहिन? प्रताप के दुलहिन और सूट सलवारे में मस्त यहाँ। हाँ। हाँ। देंगे तो वहीं खाए ले प्रताप के दुलहिन। प्रताप के दुलहिन बने देंगे तो खाए यहाँ। अरे हमरे जौन है 5 बजे सवेरे उठ जाई, संझवा ताई पूरा कमवा करत राजी घरा के। का वो खाना ना बने सकती हैं? हम कहत हई खनवा बने टहलिया बादई में होए। जा देख ले, अगर माँ तो बहुत जूब जाई बान से दोनों जनी से। तू दू जने अपने मन के करावत हा। मतलब, हमरे करबो करे, हमरे गलतियों निकाल दिया। अरे तुहे रहे मनोज और प्रताप और बढ़ गए। न प्रताप बोले, न तू बोले, एक्को आखर। मार खाई डाई का? बताओ दिया है। मारे के ना कहत ही तो का हम। हाँ। जेका मोहे से न सुने। जे करत रहत ना, आजकल उही के जौना गुजारा नहीं न, हमका ऐसे लागत है। ढेर के बखान जिन कर, केहू दूसरे के टहल ना करे जाती यहाँ। कौन घास छोले जाती यहाँ, गेहूँ काटे जाती यहाँ, तोहार मेहरारू, मेहरारू भा। प्रताप के मेहरू ना बने, तोहार मेहरू बने सकत रही कि ना, जेठ बड़ी रही। प्रताप के ना बनाई, तोहार बनाउती, सब टहल छोड़ देती, कहती कि हम खाना बनाई कि ये का कही, तब तो जानित। कौन टहल बा हमका बताओ, जौन 5 बजे से अब 7 बजे भी तो मेहरारू टहल कर सक, का करत है हमका बताओ। हम कहत ही, जब से प्रताप के मेहरारू आ यहाँ का करती हैं, तू ही बतावा, जब से यहाँ का करती हैं? जो तोन्हन पटियैती करत है, तोन्हन काहे के न सब करत हमरा है? करत है, ठीक है, तो रुका, हम देख के आवत ही। जा देखा। गा हाँ, अब घरे में देखा का करत है। संजना। हाँ? खाना बना क्या है? नहीं। का करती है? ए, जने जो आई है। के आया है? कैदा बना ले। अरे तोरा छोटका। हम काहे कह दी? काहे ना कहबे? हमारे सुबेरे से बनत रही का? यह तोहार सबके नाटक से ना, ना माई खाना पावत है, ना अम्मा खाना पावत है, ना हम पावत ही। अच्छा, ये बताओ, जब ना रहे, ना बनावत रहे है? अरे बनावत रहू, तब बनावत रहू, जब बनावत रहू, अब का भा है? तो हम ही अकेले मरत रहे, उन्हों खातिर हम बनाई, उनसे कह दो, उन्हों अपन आके आई हैं, उन्हों घर समझे, उन्हों बनावे, उनके परिवार ना है, उनके घर ना है, सिर्फ बनाए बनाए के दिखावे करिए। कहाँ बाटी छोटका? अरे पिछोरवा गए, मोबाइल लेके बैठी हुई है, बतलात हुई। दिन भर तो उनके फोन में चलत रहा, तो कहाँ से खाना बने, ये काम करी है। अरे तुहिन के बनाई ले एक रहन है। अरे हमहिन कैसे बनाई ली यार, हमहू थकी रही थे। रुका, इनका देखी, बताई। हाँ, जा कहाँ है। देखा। छोटका? का भा? हियाँ का कर दिया है? का करत है? जो देखत हो वही करत है। खाना वाना ना बना सकतू? जाके अपने मेहरारू से कहा, हम नाहीं बनाई। ये करबू और कुछ ना करबू तू जौन अटे। ए, रुकबे? का बाटे? का करे के हमरे मेहररुआ का कड़त रहा? का करबे तू? हैं? का करब? दिमाग होश करके बोले हमसे, होश चेत हो, तोका बताए होश तई हम। दोबारा जाया जिन, ठीक है? नाही, ऐसे जौन बतलात रही हैं अंते, खाना बना पाई हैं? तो वहाँ तो भौजी कहते बनाई ले का, नहीं भरोसे है यार। हम कहा थे घरे में आत खाना बनवाए, ठीक है? होश में रहे ना, ठीक ना हो, तोका बताते ही हम। होश में ही अंगुरी नीचे का एक बात करा, ना, ठीक है? का करबे तू, हैं? का करबे तू, हैं? का करबे तू, हैं? मारबे तू हमका? ठीक से रहा, समझ नहीं। बड़ा भाई है, बड़ा भाग तरह रहा, ठीक है? तोका हम देख लेब, तोका बताए तई हम। का देख लेब्या, का देख लेब्या? तोरे जौन चर्बी चढ़ी है ना, उतार देब तो एक दिन में हम। वहाँ पर तब वही होता है। एक के होत है हमरे मेहरारू कहे वाला खाना बनउबे कि ना? खाना में पूछिन के और कुछ कहीं तोरे मेहरारू, बहुत मेहरारू वाला भात तू हो। कहा माई यहाँ कहाँ एक के होत है जाके कहे वाला? हम कहा तई घरे के बड़वार बेटवा है। पूछ सकत हन, कह सकत हन ओए। तू ऐसा है, लेकिन निकल ले मेहर अपन बस। तू के होत है यार, कहे वाला निकल ले ना निकल ले? हम यार, ए घर एक सदस्य ही और के ही। तो हम के ही फिर? तू है, अब वहीं कह दे, हाँ, तो मरचा लागे। नाही, कह दे यार। हाँ, लग भागा के आया, बताओ तो कानून ढेर के। सबसे पहले जेठ बड़ा वही रहे, वही सब संभाले, समझिए कि नहीं? तू कॉल तू ऐसा ना मनबे ना, तो हमका लागत है सीधी अंगुरी घी ना निकले। तो टेढ़ टेढ़ करे। बस। का भाई कुछ मनोज? ना हुआ, इस तरह ना मानी है। तू आपन मेहरारू लेके निकल लेंगे बस। तू जेथक मनई है, वही से मन बा, रुका रहा, काहे परेशान है? का करबे? करबे का? करबे का, हमका बतावा? अब दिखा देत ही, शांत रहा, तनी गम खा। अच्छा, गम खाए है, देखी के आवत है। बुला ले, जेका बुलावत हो आज। तै चुप रह। गर्दा कई देबे, जनते ना तू। ये अलग गा। हाँ, लगावा। ससुराल में लगावत है का फोनवा? हमार मेहरारू। हम ससुरारी को थप ना कूदी। आज 8 साल से बनवत खावत क्या है? जाता हूँ। ये बुलाए यहाँ पर, मैं एक बतावा, बनवत खावत ना है ना। अरे उनकर सुथना ढील हो जाए बनई। हाँ? आवत हाँ सबके ढील हो जाए। अरे आवाई गया। हेलो? बुला ले, जेके बुलाओ तो। हाँ, हेलो। साहब नमस्ते। नमस्कार, नमस्कार। साहब चौबेपुर से बोलत ही। हाँ, बोलिए। साहब जौना हमका हमरे मेहरारू क हमरे घरे वाले बहुत मारत हैं। घर पे मार रहे हैं? हाँ, हमरे भैया ज्यादा। तो आना पड़ेगा? हाँ साहब, चला आवा, बहियावत हाँ घरे से, कहाँ जाब? अच्छा, ठीक है, आ रहा हूँ। अबे नवा नवा बियाह करे ही। क्या नाम है? प्रताप। ठीक है, रखो। माई? का? या पुलिस ले फोन करे हैं। काहे ना कह दी यार, मिल के मरबे कुल घर। कुछ न होई। अबहीं पता चले कुछ। अबहीं का पता चले? आवे तो दे। हमका का करिए, घर से निकाल देंगे हमका का? वो तो वहीं आवत हाँ, पतउबे करी। आवे दे, आवत हाँ, तू चाहे जौन करा। तोहरे मेहरारुआ के सहुरवा, तोहरा सहुरवा सब बताउबे। सब बताउबे, घबरात का है यहाँ? भगेली ले आए हैं, अब पुलिस बोलावत हाँ। ए, नमस्कार। ये प्रताप का घर कौन सा है? वो बाटे जो मेरे भगा के ला रहे हैं ना। जितना पूछा जाए उतना बताओ। घर देखा है उसका? वही बगलिया में घर है। चल बैठा, बैठ। हम जाते कुल्ला करे। अरे बैठ यार। किधर से चलना? कहाँ से? ऐसे घुमा ले। ऐसे इधर से घुमा। बस सर, पहुँच गए। ये है साहब घर। कहाँ है, बुलाओ उसको। साहब, वो आवत हूँ। ठीक है हवलदार, लाठी पकड़ो। ये आ गए। साहब नमस्ते। प्रताप कौन है? हम ही नहीं साहब। फोन किया था? हाँ। क्या बात है? बात यह है साहब, मारत है हमका। कौन मार रहा है? हमार भाई। भाई? हाँ, बड़ा है हमसे। बुलाओ उसको। वाह, बैठा है, लखत तो वहाँ, आवत तो वहाँ, वाह। सर, नमस्ते। इधर आ। तू आ इधर। का बा साहब, कौनो बात? इधर आवा यार। इसको मार क्यों रहा है? कभो ना साहब। ये तो बोल रहा नहीं मार रहा हूँ। तो झूठ बोलबे का, कहीं मारे ही ना, जेल न चला गई हैं। साहब, कभो ना है। बात क्या हुई थी? बात का मतलब क्या साहब, हम अभी नई नई शादी करे ही। अच्छा। Love marriage. भगा के ला रहे हैं साहब। अरे। हाँ? भगा के ला रहे हैं। ये कहाँ से चलाएं? इनसे हमारा बोल चाल ना आया है। तो हमको वहाँ मिला था, चला निकला। अबे क्यों खियवो ना बहन? इनके काम होई बेटा, निकला। जा, तूने अरे हमके बता दी साहब, भगा के ला रहे हैं मेरे को ना। अरे तो तुम जाओ, बता दिए ना, अब जाओ तुम यहाँ से, चलो निकलो। जाई? भगा के ला रहे हैं। पहुँचावे तो होए बे। मैं चले जाऊंगा। सिपाही, भगाओ इसको। जानता है साहब? हाँ, बताओ। मारेन हमका। खाना बनवा बिना। हम एक ही होत है, हमरे मेहरारू कहा बिना। क्यों? हमसे कहा ना, ओका हड़कावत हाँ। का साहब? इनके इतना शर्म ना लागत, इन जेठऊ के लागा उनका। उर्वासी होई के रही। साहब। क्या बोले उसको? साहब, बात ऐसी अटे, सही सही बताई, झूठ बताई साहब? सच बता। साहेब, सही सही बतावत ही, ए हमार धर्म पत्नी ही, देख लें। ए हमार बियाह हुए 7 साल भए। हाँ, ठीक। 7 साल से इनका पोआइ खवावत ही हैं साहेब। देखो, हमको शॉर्टकट में बताओ, ये दुनिया का लंबा कहानी हमको मत बताओ। बात क्या है, मुद्दे पे आओ यार, तुम लोग बेवकूफ मत समझो, बताओ बात क्या है। साहेब, जौन बतावत ही वह सही हटे। तो साहेब, ए रही बीमार, माई हमसे बिगड़े लगी, हमका कि कहे तोहार मेहरारू खाना ना बनवत है। हाँ। तो साहेब, इनके लगे गए हम पूछे, काहे खाना ना बनाऊ? तो कहीं हमार तबीयत खराब ही है। इनसे पूछे, तोरे मझिलका कहाँ गई? तो साहेब, ये कहीं फोन में बतलात हैं, साहेब गए, ये फोन में बतलात रहन के मेहरारू, हम कहे छोटका खनवा काहे ना बनाऊ? इहे इतनी साहेब बात यटे, उतने भोंगाड़ा छोड़ के रोवे लागी साहेब, इनसे का का भर दी, आज हमका मरबो भइन साहेब। ऊपर तो लगे फोनो कइ देने। क्यों मारा इसको? हम ना मारे, हमका मारे हैं। या ही मारे हैं साहेब बहुत। कौन था जब मारा तो? तुम्हारे घर का कोई सदस्य था? साहेब, हमरे माई रही, हमरे अम्मा रही साहेब। ओ, सब नमस्कार साहेब। नमस्कार। ये माता जी हैं आपकी? हाँ, हाँ। ये बताइए, क्या हो रहा है घर में? हमको बस क्यों बुलाया? रोटी पानी बनावे के दोनों देवरान जेठान ना बनावे, तो एक विषय में झगड़ा भा दोनों जने से। ये उनका मारेन है। देख ले साहब, बताई ना, लपट जाएगी। मारे। वो बोल रही तू मारा और हमको ऐसे चूतिया बना रहा है। झूठ बोलती हैं फिर अगर ऐसे बतावत हाँ, झूठ बोल रही है अब। महतारी हो झूठ बोलती हैं, देख ले, यह सब देखा जाता है आजकल। मतलब तुम सच्चे हो, बाकी सब झूठे हैं। अरे अब सब इकट्ठा हैं साहब, ये बिना फोनवा करेगा, आप हमारे साथ न देंगे इस समय तब के दे। ये कुछ नहीं, नंगाई अपनी उतारू हाँ सिर्फ बस ना, ये कोनो काम करे ना, इनके मेहरारू करे। यही नीत यह देखा हो, वह सब जरा था। इनका ये जान यहाँ भौजी है मेरे। उनको क्यों जलन होगी तुम्हारी औरत को देख के? स्मार्ट यहाँ देखा ना। झूठ ना बोलते साहब, 7 साल से इनका बने खवाए हैं, आज इनके मेहरारू आई है, तनिक कहि देहे तो साहब उल्टा इल्जाम ठोंक दी हमरे ऊपर। नमस्कार माता जी, नमस्कार। आइए, इधर आइए आप, आप बुजुर्ग हैं, आप इधर आइए। वही कहती हैं यहाँ, वही पार्टी। क्या बात है? जे अच्छा करे, हमार सेवा करे, तेहिन तो नीक होए। बिल्कुल। हैं? हाँ। तोहार मेहरारू मोबाइल देखे, तो भगाई के ले आया। अब दूसरे खाए के न बनाए, टहल न करे, मोबाइल खसकावत बैठी रहे, और हम भूखन मरी। अरे, जेकरे सहूर रहे मोबाइल चलावे के, उहे चलाए, तोहका ना पता है का चलाबू मोबाइल तो। ये सब जला ना और कुछ ना। बुला, अपनी औरत को बुला पहले। तो भाई, अरे साहब, सोवत यहाँ सोवे दे। साहेब, ऐस कहिए, वाह, सोवत यहाँ सोवे दे। बुला के ला उसको। देखबे का साहब? फालतू बात मत कर, मेरा मूड मत डिस्टर्ब कर, जितना बता रहा हूँ, हमको और भी कहीं जाना है। बुलाओ, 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 जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ, साहब को तो जाए क्या, बुलाओ। बुला के ला। बहुत बदतमीज लगता है हमको। ऐसे देखा। हइये यहाँ लगते ना, हइये यहाँ। साहेब, वो नाती हैं, ये नाती हैं, दोनों जने का हमका दर्द है, है ना? लेकिन जब कहा न करबे, अपनी मनमानी चलबे, तो जे हमार कहा करे, जे हमार सेवा करे, वो हमारा। लड़का कहाँ रहता है आपका? आदमी आपका कहाँ रहता है? लेकिन बम्बई में रहते हैं तो घर ही रहते हैं। अरे, मैं आपके पति को पूछ रहा हूँ। बाहर। बाबू का था, बाबू को, बाबू बम्बई में रहते, बम्बई में। साहेब। नमस्ते। पूछ ले साहेब, जौन चीज पूछत हो। मुझे क्या पूछना है? तो किथा बिना बुलाया, सोवत नहीं, सोवे दे रहा। फालतू बात मत कर मेरे से ज्यादा, समझ गया ना? तू ज्यादा हमको सयाना दिख रहा है, फालतू बात करता है। क्यों, क्या हो रहा है झगड़ा घर में? हमें खाना नहीं बनाने आता। इसको हटाओ यहाँ से। मैं समझ गया, इतने में हम देख लिया रंग रूप इनका। जाओ। देख ले साहेब। तुम घर में सब सही से रहेगा कि यही नाटक चलता रहेगा? हमको मत बुलाया करो एक घर के पचड़े में, समझ लिया करो। साहेब, हम बुलाए, हमरे तरफ बोला तो हूँ नहीं कहती यहाँ। लठ लाओ सिपाही, चल उधर चल, चल उधर। अरे। अभी बीसों लठ मारूंगा, सारी चर्बी उतार दूंगा। तो घर छोड़ के चला जाई? छोड़ के जाने के लिए मैं बोल रहा हूँ, हैं? तो घर में जैसा है, वो माँ बाप है, हैं? वो भाई है, तुम्हारी दादी है, तुमको देख के नहीं करना चाहिए सब? अरे तो साहेब, अब हम खाना बनाऊ, वो ना बनाए पाउती तो का करी? का करे के ले आया है? ये भगा के लाया है? हाँ, भगा के ले आया है। घर के खिलाफ पहली बात तो काम किया तू, हैं? साहेब, इनका लइया जेल खवा खवा जाए, सुधर जइहैं। छुड़ाने कौन आएगा? तुम ही कल आओगे छुड़ाने के लिए और हमको तुम कहानी बता रहे हो। चाहता है यहाँ ऐसा। जेल चले गई तब तो उनके जाए के पड़ी। ये चाहता है यहाँ जेल चला। देखो, मैं, माता जी, सुनिए मेरी बात। हाँ। मैं अभी एक समझा के जा रहा हूँ, घर में कायदे से रहो। एक गलती किए तुम, औरत भगा के लाए। अरे राजी उथस का जब अरे राजी थी तो थी। माँ बाप मर गए थे क्या तुम्हारे? शादी नहीं होती तुम्हारी? कहाँ करत रहे? बदतमीज कहीं के, फालतू बात करता है। हलबुलान रहेन साहेब। चुप करो। अभी कान खोल के सुन लो, माँ बाप को तकलीफ दोगे तो भी अंदर जाओगे तुम। सिपाही, लाठी पकड़ो। और एक बात सुन लेना कान खोल के, आज के बाद मेरे पास फोन नहीं आना चाहिए। तुमको नहीं समझ में आता है कि वो माँ है तुम्हारी, ये दादी है, वो भाई है, वो भाभी है, हैं? तुम औरत लाए हो तो उसको भी संभाल के, बोल के, समझा के करवा सकते हो काम। नहीं की है तो भी उसको बोलो घर में सीखने के लिए। 1 रुपया कमाए क ना देते नहीं कभाऊ। सीख लेंगे का, अबे कई दिन हवा है। और वो लोग चाहेंगे तुमको यहाँ एक फूटी कौड़ी नहीं मिलेगी, एक धूर जमीन नहीं मिलेगी, भगा देंगे मार के। अभी भी मैं समझा रहा हूँ तुमको। सारी गलती साहेब करत चला जात है, तब भी आपके लगे फोन कइ देहेन, ए औलाद यहन। मारत रहन तब कहाँ रहू? मारत ना रहन, रहे हैं बगलिए खड़े। साफा निकल लिया, साफा निकल लिया। जब तू बहुत नीक है। साहेब की इज्जत करता ही, बस इतना जान लिया। नहीं, क्या करोगे? मारोगे इनको, मारोगे मरबे तू? काहे हम मारब, हमसे बड़ी फिर कौन सी इज्जत कर रहा है बे? तब काहे कहत यहाँ मारे वहाँ, ओकरे बाद उन्हीं की तरफ बोलती यहाँ। तू नहीं समझ सकता है? मानत ही खाना ना बनाई, चला ठीक है, तब लेकिन गलत है। एक बात कान खोल के सुन लो, तुमको भी ठंडे दिमाग से सोचो, तुमको बता रहा हूँ कि माँ बाप के खिलाफ मत जाओ। ना जात ही साहेब, लेकिन इनहू सब ना करे ना, अति कह देंगे जनता यहाँ का होए। देखो सुनो बात हमारी। हाँ साहब। अब जो है ना, देखो माता जी, आप बड़ी हो, बुजुर्ग हो, आप इनको घर को बिठा के दोनों बच्चों को, सबको, बहुओं को समझाया करो थोड़ा। देख क्यों ना सुनते हैं, क्यों ना वो अपन मेहरारू लेके बरक खींच लेइहैं, वो अपन लेके बरक, हम बुढ़ाई जाए चली बनाई तो देखो, सबका खियाई। एक बात मेरी सुन लो, जब तक नरम गरम नहीं होगे तब तक घर नहीं चलता है। थोड़ा तुम भी समझो, थोड़ा वो भी समझे। साहेब, हम नरम ही नहीं, सब गरम होइ जात हैं, हम का करी? हम तो देखो, नरम ही शुरू है। तुम लोग भी थोड़ा समझ के ले लो, ये घर की बात है, हमको क्या है, हम तो ले जाएंगे, बंद करेंगे, तुम ही आओगे फिर साहब साहब करके, साहब छोड़ दो भाई, ये गलती हो गई, तो हम फिर वहाँ आओगे, बीसों लट्ठ तुमको भी मारेंगे। साहेब, बतावा, कितना हम सहन करी तुम? सहन वो हमको क्या करना है यार, हम अभी ये एक इंसानियत के नाते बता रहे हैं, हमारे घर, हमारा भी घर परिवार है, इसके लिए आप लोग को मैं बता रहा हूँ कि शांति से समझ लो, सुलह से रहो, कोई मचमच मत करो घर में, समझ गए? अब रहोगे ढंग से? हाँ साहब, लेकिन शांति के हम कौन हुआ है? हमको हमारो कहती है हमरे गाँव। अरे शांति साहब, देख यार, लिया। सुलह करके रहो। अच्छा, हम सोची वो शांति कहाँ है, हम उनसे एक साल पहले झगड़ा हो गया। अरे मैं वो शांति किसी के नाम यार, लड़की औरत की बात नहीं कर रहा हूँ। अच्छा। घरे के सुख शांति की बात करता है, सुख शांति घरे के। समझ गए यार। अब चलो माफी मांगो दोनों से। वह माफी। नहीं, मेरे सामने माफी मांगो। गोड़ धरी। बोलो, गलती हो गई हमसे। बस। अरे ठीक है। बड़वार भाई है। वो तो जनता है, भुला हो गया, चलो ठीक है, अब इतना भी मत तुम लोग वो करो, ठीक है ना? ठीक है। अब शांति से देखो, तुम बड़ी बहू हो घर की, थोड़ा तुम भी उसको सिखाओ, जो नहीं आता है समझाओ। सर, सिखाया जाए तब ना, जब वो हमारे पास आके बैठे तब ना। अरे तुहिन चली जा उनके पास। हाँ। अब देख, हम बड़ी हुई के उनका जाई तुम सिखाई। थोड़ा हमको बहुत बेढंगे लग रहे हैं। अरे तहीं बड़ी यहीं उनसे चली गई हैं। ठीक है, वो एक बार जाएगी, उसको भी आना चाहिए ना। अरे एक दाँ जइहैं तो बने प्रेम तो बात को जितने बढ़ाओगे उतने बढ़ेगी, तुमको बता रहा हूँ मैं, अभी भी समझा रहा हूँ, समझ के ढंग से रहना। ठीक है सर, हम तो समझे नहीं। ठीक है। ना माने तो इनका दोनों जने के लादा और लग चला वहीं मारा जाए। सही कहा था, लादा कहाँ भाग गई, बुलावा ला दी है उनका। ओका दू जने के बतावत है, दोनों भाई का गुंडाई करत है। चलो सिपाही, गार्ड निकालो। बिना मतलब के यार फालतू परेशान करते, घर का मैटर है, समझ नहीं लेंगे, कहानी बताने आएंगे। चलो गाड़ी आगे ले।